अरे भैया, नमस्कार। और भैया? और हाल चाल बढ़िया, और बतावा। ये उर्दी बोए है? हाँ भाई, ये उर्दी, ये एक घास रही, हम कहे चली भर देई। चला ठीक भैया, जाम तो ठीक है भैया, उर्दी है यार। हाँ, तई संभाल के बैठे भैया। नहीं, उर्दी, उर्दी ठीक भैया। और बतावा, का हाल चाल बा? और बात ठीक है, वही हम कहे चली उर्दी भर देई। घरा रहे तो लाइनिये रही, अब वहीं आए खेतों में कट गई लाइनिये। अच्छा। तो हम कहे तब तक ये बैठे बैठे उपार लेई। नहीं, नहीं, घसिये निकाल दे बस भाई, ठीक है, अरे, दाब दे उर्दी है। खेती है जानत है, जब बढ़िया से करबा तबही होए ना। तो और बतावा, का हो रहा बा नगरी में? सब खेती बाड़ी एकदम लगा है चौसे। हाँ भैया, बा ये खेती बाड़ी करे, ये बात जानत तो है हम। सरसों उरसों काट लिए है भैया? हाँ भाई, सरसों निपटाए है, अब भाई काल बनिया के बुलाए के बेच दे एक बोरा, जाना। नहीं, नहीं भाई, जब काज काम बा, जब खेतिए में बाटा लगा, तो का कही जाए? खाए भरे के रखे है ये। और बड़का भाई करा का करते हैं आपके? बड़का भाई करा तो वही है ना, फिरोजाबाद। अच्छा, बाहर। हाँ, वो सब पूरा फैमिली सहित वहीं रहते हैं भैया। चला, ठीक। हम ही बाटी घर। भैया, कुछ खर्चा उर्चा दे देते हैं खेतिए बाड़िए करे भी, देख रहे हैं। हाँ भैया, ये बिजली बिल उल आवत है ना। अच्छा। दे देते हैं, बिजली बिल उल दे देते हैं, हम बाटी बिजवा अपन। उवा भैया कुछ ना हो पावा। बिजवा यो हो जात भैया, बिजवा कितना मतलब ये सरसों गल्ला बेच के अपन भी ये खेती करता। यही में चलत बा, बीते बा, अपन बीते, ऐसे जिंदगी बीत जाए भैया, का करेगा। भैया। हाँ भैया। दिन रात दोपहरिया एक कई देता है राजू, देखा तई हड्डी हड्डी झलकई जाए। का करी भैया, खेती बाड़ी है, यहाँ जनता ही है। ना राजू, छोड़ा, तो काहे ना अलगाए जाता भैया तू? अरे नाही भैया, अलगाए कौनो फायदा बा ना जाना। आखिर जवन खटबा तोहरे होए ने, आधा हिस्सा आए के बटाए ले ही। हैं? नाही, ऐसन कौनो बात ना बाटे ये भाई, हिस्सा तो बटबे किया, अलगावजी तो मान लो होबे करे, लेकिन इतनी जल्दी हो जाए तो ना अरे तो यार भाई, कुछ ओते अपने ऐश कर रहा है परदेस में, बतावत है खर्चा बर्चा वही बिजली बिल देत हैं, खेतिए में तो देते ही नहीं आए हैं, गल्ला बेच बेच के कह रहा है। भैया हो, हाँ कुल कहा, लेकिन अलगाए बिना जिन कहा, भैया हमार देवता हैं जाना। हैं? हाँ, वो बहुत सही मनई हैं, अब हम अलगाब उलगाब ना भैया। अच्छा। हाँ। तो चला तब ठीक भैया, सुरती उरती खाबा तब। हाँ, तई सुरती बनाई दे, खिया दे हमें भैया। चली भाई, हमहू हम कहे देखी, देखे तो हैं खेतवा में, तो हम चला आए ऐसे, हम कहे देखी का हाल चाल बा। भाई, तोहार विचारधारा ना है तो भाई, हम तो जौन कहब सही है, कहब तोहरे नहीं, नहीं भैया, हम अलगाब अलगाब ना, ऐसन भाई हम शरीरिया तोहार देख के कहत रहे, खटनिये ज्यादा शरीरिया राजू, मनई पैदा भव, मनई गल के मरे, कुछ मनई मोटाए के मर जात, ओकर काले है। उ तो भाई जन्म मरण खटनी खटत है तब न शरीर ऐसन भव, जब न खटत का होए शरीर। जे यही जन्म ले भैया सब मरे, ला सुरतिये खाए ले भैया, चलब हमहू जाने। ठीक भैया। ला भैया रिंकू, सुरतिये खाए ले, हम चलब अब जाने। चला अच्छा भाई, चला। हाँ, चलत ही भैया, बड़ा लेट होइ गया। घसिया पतिया निकाल दे। हाँ। सार अलगाए न हो, बड़ा प्रेम इन्ने में का बताई। चलत ही अब गाजियाबाद। अरे बड़का भइवा के लगे, पिंटू के लगे, देखी का कहत हैं। थोड़ा फांसब इनका, देखी त कैसे ना लाइन पहुँचे। बिना अलगाए हम पिंड न छोड़ब इनकर। हेलो, हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, कमवा पूरा कराए दिहे, कराए दिहे। हम बाटी ना मौके से, तोहरे भरोसे छोड़ के आए हैं यार, तनी ओका पूरा कराए दिहे, जवन बैलेंस हो जाए तोहार अगवर दे। ठीक बा? अरे कराए दिहे भैया। हाँ, हाँ, हाँ। चला, बाद में हम तोसे मिल ले। का भैया, जय राम। अच्छा, हाँ, तनी रखा भैया, आ गए हैं हमारे एक दोस्त, उनसे तनी बात करे के बा। हाँ, धरा। हाँ भैया, जय जय राम, जय जय राम। और भैया? बातचीत होत रही। अरे भाई, जवन आए कुछ के ऐसे काम फंस गया है। का भाई, आज ड्यूटी उटी नहीं आए होत का? दूसरे के भरोसे यार काम छोड़ के आए रहे, लेबर के भरोसे। अब उन्होंने भागे जागे। नाहीं भाई, जरूरी है। हम कहे समझाए दे, पैसा वैसा कुछ लालच दे, तबे तो रही भैया। आज के युग में सब पैसा के यार हैं। भाई, पैसे बात कुल काम हो जात हो। और बताओ भैया, घर के हाल चाल कैसे बा? कैसे यार है? हम कहे चली तई मिलिया चली भाई। बहुत अच्छा किया भैया, आ गया, कम से कम दर्शन तो होइए। तो एक तो परदेस में राजू हेरत हेरत थक गए, हम कही तोहार गाजियाबाद सहरवा में बा रूम। कैसन भैया, हमें तो सहरवा में कम जमत है। अब भाई देखा तो एकदम देहात एरिया में ले लिया है, गाँव में। अब गउँवा में तनी सन्नाटा रहत है, अच्छा लागत है, और बोली भाषा अच्छा लागत, देहाती आदमी है, जनते ही है। राजू, तब काहे परेशान है? बतावा, कहो भैया। हाँ भैया। इतना दिन तोहईं आए होइ गए परदेस, एकदम गाँव भुलाइ गए। का करी भैया, अब यहाँ नौकरी चाकरी ऐसन लगी गई बा कि अब गाँव भुलाई जाए परत है। अब नौकरी करी कि गाँव देखी, अब एक जने बाटेन, घर देखते ही हैं। अरे तो घर आ राजू, एकदम घर दुआर छोड़ के एकदम बियाबान जंगल में ही वास करता है। गाँवो कम से कम ख्याल करे के चाहे। बतिया ठीक है भैया, मौका पाए जाब तो आ जाब भाई। मौका ना, एक जने वही बाटेन घरे, मनमानी एकदम गेहूं, चावल, सरसों, अकूत बेच खाली ऐश कर रहे हैं। तुम्हें फोन कर दे, बताई देत होई, भैया एकदम खेती कर रहे हैं, कुछ नहीं करते हैं। देखे 1 कुंटल सरसों तौलत रहेन, यहाँ तैयार भा क तुरंत बेचेन। ई बतिया सही कहत है भैया, लेकिन का करी, मजबूरी बा, हम घर बाटी नहीं। तो अलगाए देता राजू, झंझटई खतम होइ जात, आधा हिस्सवा तोहार बना रहत, ए रहा चाहे न रहा, अधिये दे दो, नहीं दे दे। तू हमें कहियो गाय के है, लेकिन हम यह बतिया केयर ना के। अच्छा चला, एक बात बा है, अब आवत है एक हफ्ता में, घर आवत है हम। देखा भाई, हम जवन कहब सही कहब, अब तोहार से एक मन का है। हफ्ता में घर आवत है, एकरे बाद जवन है, अब की हम सारे का अलगाए छोड़। हाँ भैया, अलगाए जे, तबे ठीक बात है। दुनिया के टेंशन दूर ही होई। हाँ। चल थई अब में यही सोमवार के हम टिकट निकलवाई और मंगर उंगर के लेके घर पहुँच जा। अब बिना अलगाए उनका हम पानी दाना अब आज से करब जा। चला, हम और हम अब हमरो चैन ना आवे। अब एकदम जान ले कि मूड खराब हो चुका है। चला भैया, चलब जाना। चला, चला तो हम कुछ नाश्ता पानी कराए दे। चला ठीक भाई। अब जा था घर तो हम ना भाई। ना, ना, परदेस आई है। चला हम कुछ नाश्ता। बाप रे बाप, थकाई लग गई सरवा। अरे भैया, तू आ गया का पार्लर में? हट! हाँ। का भैया? जोर से बात कर। मैं लगा भैया के दिमाग गरम बाटे रस्ते में। का भैया, ठीक बा? जब ठीक बा, ठीक, पहले स्कूल सामान निकाल, हमार बांट हुआ, आधा हमारा अलग भी करा। अरे, तनी ठंडा दिमाग करता है। भैया, ला पानी पी ले, तब जवन है। हट! पानी खानी हम ना पिए। पहले सामान निकाल, पहले हमार बंटवारा हो, जवन है। अरे, इतना गुस्सा हम अलगे रहब, एक हमार तो नहीं चाहिए। भैया, बैठ जा, थोड़ा सा दिमाग ठंडा हो जाए। अरे का भैया? अरे भैया, जय जय राम। जय राम, जय राम। कब आया? अरे आए तो भैया, भाई सबेरवा आए हो। कैसन झगड़ा करे है तू? झगड़ा देखा, अब हमारे इनकर चले ओले ना भाई। हाँ। अब आ तब तू सब मिलके अब हमार जितना सर सामान बा है, घर दुआर कुल बांट दे आधा। हम ये चाहे। मानब ना? ना, ये मानब ने। का हो भैया? अब जब कहते हैं तो का किहे जाए? ए, कुल सामान निकलवाओ, हाँ, निकलवाओ। सामान निकलवाओ, हमार कुल जवन है, तू सब पंच होई के जवन है, बंटवारा कइ दे। हमार इनकर अब चले वाला ना, चले ना? नहीं। बंटवा दे? हाँ, बंटवा दे। चलो, ठीक है। इतना दिन कमाए कमाए हम दिया परदेस से, का बनाए नहीं? हाँ, भैया, ए, चला। ऐसन बा। का भैया? तीन हक बराबर बराबर बाटे। ठीक बाटे। हाँ, तीन हक बाटे, तीनों में एको कम न होए के चाही। ठीक बा, तू ही बैठा, तू देखत रहा, अगर गलती करे तो बता। हाँ, अब गलती करे बाद मारा पटक के। ठीक बाटे, बैठा। तई हटा भैया अमर बहादुर। हाँ बाबू। कहो, अमर बहादुर। हाँ। इन्हें तो आज दो भाई हैं, तीन भाग का बंटवारा करते हैं। हमरे में समझ में आवत है। हाँ? ई का करवैया है? भाई, होइ सकत है, परदेस रहत हन, कमाए धमाए हन। हाँ, दो भाग अपना हाँ, दो भाग चक्कर होए। हाँ, ये देखा भाई, अब वहाँ पता लागत है ना, पूछ जाए भाई। हम लोग पंच है ये। नौका पुराना मिलाए के बाटे। हाँ, ठीक बाटे। हाँ। यहाँ कोई पुरना एक और नौका एक और। देखा भैया, होइ गया तीन भाग। तीन भाग होइ गए? हाँ, एक, दुई या तीन। ठीक बा। तीन भाग होइ गया। तीन भाग होइ गए ना? हाँ। दो भाग घर में धइ आओ। दुई भाग घर में? हाँ, दो भाग घर में धइ आओ। अरे जातन भैया, पकड़वा दे, पकड़वा दे। कहीं धरवा दे भैया, धरवा दे। जवान लड़का है। हम तो पकड़ा भैया, पकड़ा। बड़ी मेहनत के रहा, तै के भाई हमार बोरवा ओरवा भितरवाए दे। यहाँ वहाँ देश परदेश में बड़ी दोस्ती किहा हम तोहरे साथे, कम से कम इतना ही एहसान कर दे। पक्का दोस्त है हमारा ये। हाँ, सारी हाल हमको जाके वही बता रहा था। बेचारा बोरा ढोवत है हमरे साथे। ये चुगली तो नाहीं करत हैं तोहरे दुनू भाई में? कहीं झगड़ा तो नाहीं लड़ाई के है? नहीं दादा, ऐसे जिन कहा, बहुत जिगरी दोस्त है वो हमार। तब भैया, दू हिस्सा तो रख दे घरे में, ई वाला हिस्सा का हो एक है? अभी भैया हिस्सा हम बताओ, तैया वाला भैया। हाँ भाई। ई हिस्सा जवन है, इतना दाईं आया गया भाई तू हमरे लगे। हाँ। गाजियाबाद कई चक्कर गया आया। हाँ भाई, तीन चार चक्कर गए। तीन चार चक्कर होई ना। हाँ। अब इतनी मेहनत के है भाई, तू अलगाव झिक पीछे इतना हिस्सा लेके जा। अब हम दोनों भाई अलगाव उलगाव न भाई, लेके जा तू अपन। चला ठीक भैया, चलता ही। लेके जा। देखा था हो, अरे दोनों भाई को अलगाव झिक मारा खेल। मारो, मारो, मारो। ई बतावा, तोहर भैया देखा, हम हाथ जोड़ता ही, आज के बाद भाई हम ई चुगलई न करब। आखिर दो भाई रहत हन एक्कई में, तो लागा फोरे फांसा इहाँ उहाँ। देखा भैया, हमसे बहुत बड़ी भूल होई। तोहर कुछ कहत रहन हो, तोहर कुछ कहत रहन। अरे भैया, हमहूँ के वही खेतवा में मिला रहन, इहे कुल बतावत रहन। तोहर फोरे। हाँ, हाँ, हाँ। कहो राजू, कवन धंधा फाने है? भैया, हम समझ नहीं पाए, भाई भाई प्रेम कितना प्रगाढ़ होत है। कितनी शक्ति प्रेम में। हम आज के बाद भैया न करब, गलती। अब ऐसा काम कभो जिन की। कभो न करब भैया। एक काम कर, कान पकड़ा। कान पकड़ लेता है भैया। उठो भैया। हाँ, उठ भैया। तीन दाईं। जा, माफ कर दे, लेकिन अब ऐसा काम मत किया। ठीक बात बा। जा भाई, जा। जा, इतने बहुत है, जा। जा, जा, जा।